अम्मा, सभे आइ गए ना? नाहीं जाई कहूँ पल्लवा बंद कै आई तो सभे यहीं घर ही चिल्लाए। हाँ रे मोटकी पतोहिया, सभे आइ गए बाटे। जा, कुंडिया लाग के आओ, चला जाए। अब नाग बाबा का ई दुधवा चढ़ाए आवा जाए। जल्दी करो अम्मा, नाहीं जानत हो बहुत भीड़ होइ जात है। मार चारों ओरिया पूरा चहटे चहटा होइ जात है महादेव बाबा के थनवा पहियन। यही तो कहित बाटे कि जल्दी जल्दी चलो, दुधवा चढ़ाए के आवा जाए, तब वही लायक खाना पानी यहीं घरे बनावा जाई। अरे हाँ माई लोग, चलित बाटे हमहूँ, जाई तनिका कुंडिया बंद कै आई, तब आई वही लागे। अरे बाप रे बाप, ई दहिया हिया हमार काहे सनसनाए लाग दादा, ई हमार धड़कनवा काहे तेज होइ गई, चक्कर काहे आवे लाग रे दादा। हाँ, बाप रे बाप, अब का करी, अब का करी दादा? कि तो बूढ़ा का बताई का? अरे दादा, डैनिया अब्बे मानी नाई कहवा हमार। अरे अम्मा, देखो ई का होत बाटे हमरे सथवा, ललकी दखिनहिया, ललकी दखिनहिया रे। का भय बड़की जिज्जी? अरे चलो, तोहरे सब का जनी का वही मोटकई के चक्कर महिया नी बाज रहा थी नौटंकी के झामे ओकरे। जनता हो केतना ओकरे नौटंकी आवत है। चलो कहित है, आई देर होइ जाई। अरे जिज्जी, तुहैं का होइ गए? ई तोहार इतना बड़ा जिभिया कैसे होइ गए? का भई रे, तोहन कहियन कि इतना चौंकी गए, चलते नाहीं काहे रुकी गए बीच रस्ता मा? अब आई मोटकी कुंडिया उंडिया पूरे घरा वरा के बंद कई के धय उठाए। कही के चल, चल। अरे अम्मा, जैसे तू कहत रहू कि बड़की जिज्जी का जिभिया हाथ भरे के बाटे, वैसे फुरै होइ गए, देखो ई। अरे मुड़िया घुमाए के देखो अम्मा, ई बड़की जिज्जी का होइ गए? ई तोहन का कहत हौ रे? जिभिया कैसे हाथ भरे के होइ जाई? उ तो हम वैसे बोल दीत है। जनते हो केतना चटुअर ही उ, वैसे नाहीं मोट के होइ गई भैंसे। तनिको अपने देह दशा के बारे में सोचते ही नाहीं, उ तो वैसे कहि दिहा रहन कि जिभिया हाथ भरे के है। चट्टू ही चट्टू। आ तू ओन्हने का कहत बाटे कि जिभिया हाथ भरे होइ गए? ऐसे कैसे होइ जाई? अरे अम्मा, विश्वास ना हुआ तो कहित तो बाटे, बड़की जिज्जी के देखो मुड़िया घुमाई के का होइ गए। आई, आई, अरे बाप रे, ई का होइ गए दादा हमरे मोटकी पतोहिया कहियन? ई के हुओ तू दादा, हमरे मोटकी पतोहिया के शरीरिया में प्रवेश कइ गए हो? के हुओ दादा, हमें बताई दियो, जवन भूल चूक किहा होई तवन माफ कइ दियो भगवान। के हुओ, के हुओ हमरे मोटकी पतोहिया के शरीरिया में, बताई दियो, बताई दियो रमवा, बताई दियो। ए बुढ़िया, त इहे जाना चाहत ही ना कि हम के हुई, तो सुन। त जेका जात ही ना पूजवा करे, उ हमार पति हुए, नाग देवता हमार पति हुए। हम उनका इच्छाधारी नागिन हुई, नागिन। इच्छाधारी नागिन, हाँ, इच्छाधारी नागिन। अरे माई रे, ई हम्मे का होइ गए ददई। अरे अम्मा, हमें बचाई लियो रे ललकी दखिनाही, केतना वजन होइ गए हमार दहिया। का जनी का ददई हमरे ऊपर आइ गए, हमें बचाई लियो, हमें बचाई लियो। देखियो हमार इच्छाधारी रूप, देख ले मुँहबौनी, देख ले बुढ़िंची। तुअरे नाते, सिर्फ तुअरे नाते हम्मे ई, यह औरत महियनी आपन रूप धरे के परा है, एकरे अंदर समाए के परा है हम्मे, यह औरत महियन। लेकिन हम यह औरत का यह खरुअच नाही आवे दियब, लेकिन मजबूरन हम्मे आवे के परा, मजबूरन। जानिस बुढ़ंची, हर साल त हम्मे दूध चढ़ावत रहे, लेकिन यह साल सिर्फ हमरे पति का पूजिस ही, हम्मे नाही। काहे नाही त यह सलिया हमरे बिलिया मा दूधवा चढ़ाइस? बोल रे बुढ़िया, बोल। बोल, काहे नाही चढ़ाइस बुढ़िया? तै वनही का खाली प्रसन्न करा चाहत बाटिस, हम्मे नाही। आ? वनही के रम खाली सकती है, हमरे में नाही है। ई तो तै दुई अखियाही करिसी ना, दुई अखियाही। उहे तोका हम गलत और सही में फर्क बतावे चली आए हन, एकरे अंदर समाई गए हन। अब आज तुहें डसिकई जाब। तै हमार पूजा कैसे भुलानिस? आज बर्ध वर्ष के दिने ई तै हमार पूजा कैसे भुलानिस, बताओ? महाशिवरात्रियो आवे वाला बाटे और तू आजिन से जब हमार पूजा भुलाई गयू है, तो का वह दिने हमें दूध चढ़ाइबो? तू सिर्फ ई नाग देवता का पूजे जात बाटू, हम्मे नाई पूजबो। तै हमार बहुत बड़ा अपमान किहिसी रे बुढ़ंची। हम तोका छोड़ब नाही, नाई छोड़ब, नाई छोड़ब। हे नागिन भवानी, हमें माफ कइ दियो, हमें माफ कइ दियो, हमें नाई पता रहा, माफ कइ दियो, हमसे बहुत बड़ा भूल होइ गए, बहुत बड़ा भूल होइ गए। यही पतोहन के भरोसे रह गए, और ई हम गए नाई चढ़ावे, और 4 वर्ष से लगातार चढ़ाइत बा हम नागिन महारानी। भोलेनाथ बाबा कहिए, नाग बाबा सबका चढ़ाइत बाटे, लेकिन तुहे नाई चढ़ाए पाएन, भूल होइ गए हमसे। बुढ़ाई गएन हम नागिन महारानी, हमार दिमाग कुछ कम काम करत बाटे, कहे रहन हम तीनों सनी की चढ़ाई दिहो। पूजो तुअर संती वही लोग करत हिन, आय, वे कुल खनवा खाए लेहे त तुअर पेटवा भरि जाई? उ जला चढ़ाई त उ फला पाई, तै कैसे हमारे अपमान करे? साल तै हम पूजत रही, हमार बहुत बड़ी भक्त बनी रहत रही। यसौ का भय, यसौ का भय? इतना बड़ा अपमान के तो माफी ना दियबै, हम तोका काट लियब, काट लियब तोका। डस लियब तुहैं, छोड़ब नाही आज तुहैं, छोड़ब नाही। बुढ़ंचौ छोड़ब नाही। देखो नागरानी, हमरन से भूल होइ गए, हमरे बूढ़ो से बहुत बड़ी भूल होइ गए, अब हमरन का माफ कइ दियो। बहुत बड़ी गलती हमरे लोग से होइ गए, सब एक दाईं माफ करत है, आपो कइ दियो। मानित है हमरे लोग पूजा पाठ है आपके नाई कइ पावा गए, बहुत बड़ी गलती होइ गए हमरन से। नागरानी, अब की हमरे लोग का माफी दइ दियो, अब की धूमधाम से हमरे लोग आपके पूजा करा जाई। अब एक लोटा दूध का हमरे लोग दुइ तीन बाल्टी दूध चढ़ावा जाई आपका। हमरे बूढ़ा के परान बख्श दियो, उन्हें ना काटो, ना लइ जाओ हे नागरानी। उन्हें माफ कइ दियो, उन्हें माफ कइ दियो। ललका आपके सामने हाथ जोड़त ही, हमहू माफ कइ दियो, हमरे बूढ़ो माफ कइ दियो। हे नागरानी, आखिर हमरे सब तो आप सबके बाल बच्चे हुए, अगर आप ऐसे करबो तो हमरे लोग के विश्वास हट जाई। देवते तो सबका माफ कइ दियत है ना, इंसान भले ना माफ करे, लेकिन देवता पितर सबका माफ कइ दियत है। मानित है हमरे बूढ़ा से बहुत बड़ा गलती होइ गया है, लेकिन एक मौका तो सब दियत है ना नागरानी, दइ दियो, दइ दियो ई मौका, हमरे लोग छोड़ा ना जाई। बस एक बार हमरे बूढ़ा का माफ कइ दियो, हमरे लोग आपके ई खूब मन से सेवा करा जाई, हमरे बूढ़ा जिंदगी भर आपके सेवा करिहैं, कब्बो न भुलइहैं पूजा करे कहियन। अब की बार हमरे लोग से बहुत बड़ा पाप होइ गया है, हमरन के भूल समझ के माफ कइ दियो, भुलवाए दियो। ठीक है, जब तोहरे दुनो जनी इतना गिड़गिड़ात हियो तो माफ कइ दीत है। इतनो कठोर दिल नाई है हमार कि हम माफी न दी, लेकिन हाँ, एक बात के ध्यान हमेशा रखे के कि जब हमरन के त्योहार आई नाग पंचमी, महाशिवरात्रि, तब आप लोग का दूध चढ़ावे मंदिर आवे के परी। और सिर्फ नाग देवता का नाही, हमरहू कहे दूध चढ़ावे का परी। पूजा पर बराबर के हक हुअत है पति और पत्नी के। जब हमरे ऊपर दूध नाई चढ़ा, दुई अखिया ही भय हमरे साथे, तो हम घर के एक सदस्य कहियन आइब डस लियब। अब की हम ही जौन मुँह से निकरा तवन निकरा, ओका केउ टारी नाई सकत है, डसब। और यह बुढ़िया से बोल दिहो कि बिहान एकदम भोरहरे उठी के दुई बाल्टी दूध ही हमरे बिल मा लइ जाके चढ़ाई, ओका पी के हम मगन होइ जाब। अब जानेउ कि तोहरे सबका माफी मिल गए, नाई तो हम बिल्कुल माफ नाई कइ सकित है। हम बहुत क्रोधित होइ गए हन, काहे कि हमार बहुत बड़ा अपमान होइ गए है। दुई अखिया ही भय है हमरे साथे, दुई अखिया ही। नाग देवता का दूध चढ़ा, हम्मे नाई चढ़ा। तो आज से पूरी जिंदगी याद राख्यो कि हमहू का दूध चढ़े के चाहिए और नाग देवतों का। अब हम जाइत है और फिर हम्मे ना आवे के पड़े। अगर हम आइ गए तो निश्चित है केहू न केहू के डसब। चलित है और काल दूध हम्मे चढ़ जाए के चाही। हाँ नागरानी, आप जाओ, दूध चढ़ जाई। हाँ नागरानी, जाओ, अब जाओ, अब भूल चूक नाई होई। अब आयु तो सुखे आयु, दुखे ना आयु। अपने थाने पवाने जाओ। नागरानी, हमरे लोग का माफ करो, जाओ नागरानी। अम्मा, ई का होइ गए रहा अम्मा? अरे हमार बड़की जिज्जी।